हेलो, हाँ हमार डार्लिंग, हमार जान। अरे यार, कहित रहन करवा चौथ का जौन है कि सामान अमान देवाई देतू कि खाली डार्लिंग कहे से काम चल जाई? देवाई द्याबे, बिल्कुल देवाई द्याबे। कही चलिहा मार्केट? कही चलिहा मने का, काली करवा चौथ है, आज चलबे मार्केट। ई कलुआ का बाप हमारे कैसे बात कही रहा है? कलुआ के पप्पा, खाना खा लिए? हेलो। अरे दादा, दादा, कहूँ कलुआ का महतारी सुन तो नहीं लिहिस। कैसे बतलात हो, हाँ? अरे कुछ नहीं, वहाँ जौन है कि हमरे जौन है कंपनी में यहाँ एक ठे लड़िका काम करत है, तो कहत रहा कि कुछ जौन है सामान अमान मैकेनिक के, हमहिन का पता है, तो कहत रहा सामान अमान देवाई दियो, तो होइ सकी तो आज अपन संझा टेम तक का जाबे देवाई दियाबे वही का। अब जतना हमका नॉलेज है उतना वही का थ्वारे है। अच्छा ठीक है, लियो खाना खाई लियो, अब काल तक का तो सब पूरी सब्जी, कढ़ी, फुलौरी, फरा सब बनबई करिहैं। हम कहा अपन जौन है सिंपल वाई खाना बनाई दई। ठीक है, कौनो बात नहीं, हम का चली, हम कुछ कही थ्वारे हैं। चलो अच्छा जाओ, अपने यारे दोस्ते का जौन सामान अमान देवावे के दे आओ जाए। जाई हमहू तैयारी करी, बड़ा काम है। बाप रे बाप, बच गए ना, कहाँ सुनिस नहीं न कुछ। देखी भला, घंटीवा जाए तो कहि दे कि संझा का यहाँ 5 बजे हमका मिलावा आए। हेलो, कहाँ यार फोन काट दिया रहा है? अरे का करी, हमारी मेहरीवा आई गए रहा है, कहित रहन कि संझा का 5 बजे तक का मिले आए फिर मार्केट में। हाँ, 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 वही बाजारे में मिला है। करवा चौथ का सब सामान लिए खाई, एक आधी नई साड़ी धोती देवाई दिहा। चला ठीक है, जौ मर्जी हुआ जौन ले लिहा, तुम्हरे खातिर कौनो हुआँ पैसा कमी थ्वारे है, हैं? कंजूसी थ्वारे करे है, अरे तुम्हरे खातिर तो सब कुछ हाजिर है। चलो ठीक है, फिर ज्यादा नहीं, आज देखिन लियाबे कतना का हाजिर है, कम से कम 5000 के साड़ी लिए के पारी फिर। अरे 5000 के का, तुम 10,000 के ले लिया यार, तुम्हरी खातिर, हैं, 5000, 10,000 का आया है। हाँ, हाँ, आज पता चलिन जाई। चलो ठीक है, फिर मिलावा संझा का। सुना, हमार बात तो सुना। हाँ, हाँ, बोलो। अरे हम कहित रहन यार कि हमरी खातिन बरते रखिहो कि अपने मनई खातिन बरते रखिहो? दुई जने खातिन बरते रखबे, अपने मनई खातिन और तुम्हरे खातिन। आधा दिन का बरत रखबे अपने मनई खातिन, आधा दिन का बरत रखबे तुम्हरी खातिन। अच्छा, मने पूरा दिन का बरत ना रखिहो हमरी खातिन? अरे यार, अब मनई खातिन रखे जरूरी है। आ सुनो, संझा का चले आयो, काली करवा चौथ के दिन, आ तुम्हार मुँह देखब छन्नी से। हाँ, आ पानी पियाए हमके करवा चौथ में, ठीक है? कोशिश तो यार पूरी करबे। ठीक, अच्छा ठीक है। चलो खाना वाना खाई ले, संझा तई जल्दी 5 बजे जल्दी निखारी फिर। वैसे है बड़ी मस्त हमार पड़ोसी। हमरी खातिन बरते रहिहो ना आशा? अउ का तुम्हरी खातिन ना रहबे, आ तुमसे प्रेम करित रहबे ना तुम्हरी खातिन बरती। संझा का आए जाए, हाँ, तोहार मुँह देखबे, आ पानी पियाए, अपने हाथे से हमका मिठाई खवायो। काहे ना, बिल्कुल आई जाबे। अरे संगीता, हमरे घरे कैसे चली आई? कुछ नहीं भाभी, ऐसा नहीं, हम कहा ला देखी मेहंदी वेहंदी न लगाए हुआ तो लगाए दई, करवा चौथी आई। चुप्पे खसक ले, नहीं हमारी मेहरिया जान गए कि हमार चक्कर के साथे चलत है, तो हमार खोपाड़ फूट डारी। अब का करे कि एक घर वाली एक बाहर वाली जरूरी है। हाँ, वो तो ठीक है सुमन, लेकिन हम मेहंदी वेहंदी तो हम खुदे लगाए लेइत है, अपने जेठानी के लगउब, देवरानी के लगउब। और तोहार बियाह या कहूँ तय भवा कि नहीं? अरे भौजी, बियाहे के पाछे सबका ऊपर आ रहा था, होबे करी जय, होबे करी जब। नहीं, बियाह ना होई, यही गाँव में यहाँ खुदे इतनी मनसवा बनाए परी, बियाह का करी हम कई के। इनके आदत ससुरी के हमका नीक नहीं लागत, हमरे घरे दुआरे आवत तब। चला भौजी, फिर हमहू चली, त बस यही जाइत रहन वही के रमैना के दुआरे। हाँ, हाँ, जाओ। यही बितकी आही ससुरी 25-25 साल ले परी रहती नैहरे मइहाँ। हाँ, 70 ठई ऐसी वैसी बनाए रहती हैं बॉयफ्रेंड, तो कहाँ से बियाह करई? भाड़ में जाए, का करे का, हमार मनसवा हमरे कहे मइहाँ, हमरे डेर दबाव मइहाँ, का करे का? चाहे कहू 70 बनावे बॉयफ्रेंड, चाहे कहू 100 बनावे। हमार मनसवा हमरी खातिन ठीक है, बस यहू का करे का। ये हमरे मनई से बतलात है कहियो, त हमार हाड़े सुलुगी जात है। मनई आपन नीक रहे, विश्वासी रहे, त का करे कहिया बिटिया चाहे जे बिट लेना मारे, मनई चक्कर में उबई न करी। मंझिला, ओ मंझिला। अरे बड़की दीदी, आव, आव। का भाई, तू बसन मांजी रही? अरे आज मेहंदी वेहंदी लगाई लीन जाए, हैं? काली करवा चौथी है। अब का करी, हम कहा सब काम धंधा कई के अपन तब छुट्टी पाए जावा जाए, तो फिर लगावा जाए बैठ के। चलो अच्छा फिर कर लिए, हम तो सोची तो फ्री होइए, तो हम कहा ला लगवाई ले जाए। आ जाए फिर हम भैंसीवन का पानी वानी पियाई, चारा वारा कतर के डारी आई जाए। जा बड़का दीदी, कर लिया जा फिर, जब हो जाए हमारा काम धंधा तो हम तुम्हें लग का फोन कर दिया, भाई आ जाए हमारे घरे। चलो बच्ची, ठीक है फिर। हाथ में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगूं मैं, सब पा जाऊं रे। घरे आजा परदेसी। अब बताओ खुश हाँ, हैं? 10,000 वाली साड़ी देवाए दीना है। अब जौन है तुम्हारी थरिया लोटिया छलनी पूजा का सामान सब देवाए दीन, करवा चौथ के चूड़ी बिंदी। अब तक खुश हाँ? अब लियाओ झोरा, तोहार घर आएगा, हम चली फिरी। कल टेम से आए जाए, ठीक है? हाँ, वही पिछुआरे मिलबे। हाँ, अगुआरे तो हमारी जौन है मनई हमारी करवा चौथ मनइहैं, आ पछुआरे जौन है कि तुमसे मिलबे, तो चांद मइहाँ तुमका देखब छलनी वलनी, ठीक है? ठीक है, चली हम। हाँ, हाँ, चलिहा हइये। का जानी हमरे कलुआ का बाप कहाँ चला गवा है? ती दुआरे मुहारे रहते तो जाइत तिनी के जौन है कि मेहंदी लगवाए ले जात मंझली से। अच्छी, अच्छी, हमरे तो ध्याने नहीं रहा, अपने दोस्ते के गवा है सामान देवावे कंपनी के यार। मैं कलुआ का बाप बड़ी जिम्मेदारी समझा था सबका। मनई हुए तो हमरे कलुआ का बाप का जैसा है, इतना विश्वास है, इतना विश्वास है, इतना अच्छा हमार मनई है, सबका जिम्मेदारी समझा था। चलो ताला बंद करके हम चली जाई, मेहंदी वेहंदी लगवाए आई जाए। का जानी कलुआ के महतारी है नहीं जानो घर मा। ला चुप्पे ही जगह बैठी, कहूँ गए होई अउबई करी। बड़कई जिज्जी, करवा चौथ ऐसा त्योहार है कि जौने मइहाँ मेहरियन कइहाँ बेसब्री से इंतजार रहत है। मेहरियन का रहत त मनसवनो त बेसब्री से इंतजार रहत है। अउ का भैया, एमा मेहरिया मनसवन का प्रेम का बंधन आए, उ करवा चौथ ही आए। हमार मनसवा इतना नीक है, इतना विश्वास अपने मनसवा पर करित है, इतना हमसे प्रेम करत है कि मजाल कि हमरे जौन है अलावा कहूँ दूसरे का नजर उठा के देख लिए। हे बड़कई जिज्जी, मनिया ना, सुमनिया वहाँ जौन सुमनिया जौन गाँव भरे मइहाँ नाक कटाए रहत, वहाँ हमरे दुआरे पर की जात रही। अच्छा, तो का कहत रही? कुछ कहत रही का? कहत का रही, हमार मनई जौन है जात रहा वही दुआरे पर की, तो वही खड़ी जौन है बतलात रही। तो उधी हम पहुँच गए बासन लइके, तो जौन है निकाल लीस। अरे वही के ऊपर हमका किंचो विश्वास नहीं, बड़ी लेन मारा करत है। हाँ, हाँ, सुमनिया, अरे वही का तो पूछा ना बच्ची, 20-25 साल होई गई, का जनी कही बियाह करी। का करी बियाह करके, वही तन के वही के महतारी बाप लापरवाह है। अउ का नहीं तो हमारे पंचन के देखा बियाह 15-20 साल में होई गे रहे। वह तो बड़कई जिज्जी, अब का जनी कसक होई के बाप महतारी ध्याने नहीं देती बिल्कुल लई। चलो का करे के, अपन अपन मनसवा बचाए के रखा, संभाल के रखा, वैसे तो केहू नहीं बचा। हमार पंचन के मनसवा ई बीत के हइये नहीं बड़कई जिज्जी कि केहू के झांसे में आए जाए। बस ये और का करे कइहाँ। ये बड़कई जिज्जी, जौधी जौने मेहंदी लगाई थे तौधी गाय दे तू कुछ। का गाय दई बहिनी? हाँ, अब करवा चौथ के तैयारी करा जाए, का गावे बजावे। का जनी त हमार मनई कहाँ गवा। अब बताओ, करवा चौथ के तैयारी सारी कर लीन, मनई के हमरे पता ही नहीं ने। हमार मनई नहीं आवत, हमार जौन है बॉयफ्रेंड वही आई जाते कलुआ का बाप, वही के आरती उतार लई त। लेकिन वही का त पछुआरे बोलायन है, अगुआरे कहाँ से आ जाए, का पता इंतजार ही करत हुआ, देखी त जाए भला। अगर आइगा होई टेम से तो वहिन की आरती उतार लिया। अब मैं तो आरती उतारूं रे अपने बॉयफ्रेंड की। का जनी हमरे कलुआ का बाप कहाँ रहि गवा है, बड़ी देर से बनाई थे। अब कहबा बहन है टेम से चंदा मामा निकल आई है 8 बजे। अब का जनी कहाँ रहि गवा है। जानत है कि आज करवा चौथी आई, आई पानी वानी पियावा, आरती वारती उतार लई त माँ बड़ी पियास लागी। भूख तो नहीं लागत, लेकिन करवा चौथ में पियास बहुत लागत है। हे भगवान, का जनी कहाँ रहि गवा। बड़की जिज्जी होरी, मंझिला होरी तो पूजा पाठ कई भई हुई है। देखी त फोन लगाई त भला। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद बात करें। बता, बता भला, ई मनसवा के गुस्सा ही आवत है। एक तो घर हम नहीं तिरान, बताओ 8-9 बजी गए हैं, आय? अब बताओ भला, अपन मोबाइल बता स्विच ऑफ करे हैं। बैटरी नहीं चार्ज कर सकत रहा, बता भला, अब हम कांटेक्ट करी तो कैसे करी? अब हमरे गुस्सा ही आए रही, बता भला, सबके मनइन के पूजा पाठ मेहरियन के होई गे, वहीं 8-9 बजी रहा है, का जानी तो कहाँ बैठ है। वना तो ना तो बताओ लागी हमरे पियास। बता थरिया लिहे हम कहाँ तक का बताओ हम इका इंतजार करी अपने मनई की, का नहीं जानी पारत है। पूरे गाँव भरे मेहरिया छते पहिया पूजा पाठ कई रही, सब आरती फारती उतार लीन अपने अपने मनइन के। आज बताओ करवा चौथ यही, आज के दिन हमका गुस्सा ही देवाए दिही सी। बता फोनो स्विच ऑफ करे परा है। छोटकी, हाँ बच्ची, तुम कैसे हमारी छत पर कैसे चढ़ के आए गए हो? तुम्हारी छत पर चांद नहीं दिखात का? अरे बहिनी, चांद वांद तो सब दिखात, हमरे मनसवा हम जानी हिया तो नहीं बैठी, कल्लू के बप्पा के साथे का पता बतलात हुए, ई खातिर हम चली आवा चढ़ के द्याखै, हियो नहीं न तो गया कहाँ हमारे मनसिया दो फिरी। अच्छा तो तुम्हारे मनसवा का वहाँ हाल, हमारा मनसवा घर में नहीं ना। अब का जनी कहाँ फोनो लगाई तो फोनो स्विच ऑफ जात है। बता, बता भला, आज करवा चौथ यही बड़की जिज्जी बता पूजा पाठ कई भई। अब बता हमरे पंचन के मनसवन का पता ही नहीं ना। का कीन जाए, फोन लगा के देखा तू नहीं तो महुआ अपने मनई का। फोन लगा के देखेन, फोन तो not reachable बताई रहा, का जनी का बतावत ही, मिलता ही नहीं ना। का कीन जाए बहिनी, ढूंढा जाए का? ढूंढे के परबे करी, बता हम पंचे बता पियासी खड़ी ना, अपन आपन आपन थरिया लइके। अब बता, मनइन का ख्याल ही नहीं कि बताओ कहाँ बैठी परे, आज करवा चौथ यही टेम समेत घरे आए जाए के चाही। अब का करी, देखा हमरे मनसेधू अब अउबे नहीं भए बेले। हम कहा तुम्हरिन पहिले आरती वारती उतार लई, तुमहिन पहिले पानी पियाए के करवा चौथ बरते तोड़ी दियो। अब का जनी कहाँ का रहि गई। काहे नहीं, बढ़िया करे यार, हम कहा पहिले तुम्हार करवा चौथ बरते जौन है कि पुराई दई, तो फिर जाई अपनी मेहरिया लगे। ठीक है करे, चले आए, अब लिया पानी पियाई दियो, और फिर हमका हमार गिपट दियो। तुम्हरी तई हम बरते रहे ना आज। अरे मोरी मैया, ई देखो, करवा चौथ त असली ही मनावा जात है, देख लियो नहीं। अरे ए छोटका, तुम तो कहतु रहे हमका अपने मनई के ऊपर बड़ा विश्वास है। यहाँ आए तुम्हरे मनई का विश्वास। देखा मंझिला, हमरे जरे मा नून न छिड़काओ, नहीं अबहिन ई ठे झोटाना पकड़ पकड़ पहिले तुमका पटकब, फिर बाद में यहाँ पटकब अपने मनसवा का। काहे का हमका मारिया? मरइन कहे त अपने मनसवा का मारा, हमका मारे तुमका का फायदा मिली? अरे दादा, दादा, ई त हमार मेहरिया आए, भागी लई जल्दी से। भैया गड़ाऊ, तुम्हरे ऊपर हम बड़ा विश्वास करे रहन कि हमार मनई है इतना अच्छा है, इतना सब कुछ। आइजा गड़ाऊ हियाँ दूसरे का करवा चौथी मनवावे आए हैं। अरे हम तो मसूप चलनी लिहे बताओ इंतजारे कई रहेन। अरे दादा, दादा, हम भागी लई। कहाँ का भागा तू? रुक जा, हम तुमका दई प्रसाद। तुम्हरी पंचन के मेहरियन के वजह से मनई हियाँ बर्बाद होई रहे। अरे बच्ची, तुम हमका काहे मारते हो? हम तुम्हरे मनसवा क थोड़े फंसाए हैं ना। मार मंझली का मार, कस के अच्छे से कूटी दे आज। जौने दोबारा कबो कहू मनसवा की तरफ आँखी उठाए के, नजर उठाए के देखा के हिम्मत ही ना पारे। आज ले लिया प्रसाद अच्छे से, आज करवा चौथी जगाए दे है जगड़ाऊ। हम तो तुम्हरी आरती उतारे वाली रहे ना, आज वो आरती तुम्हरी अच्छे से हम उतारी दई। अरे दादा, दादा, छोड़ी दे, तोहरे हाथ जोड़ी थे। ए कलुआ के महतारी, हम तो तोहार पति आहिन, परमेश्वर आहिन, छोड़ी दे, छोड़ी दे, तोहरे हाथ जोड़ी थे। छोड़ी दई? ऐसे कैसे तुमका हम छोड़ी दई? यह तो चली गा नानी, अब देखी जाए हम अपने मनसवा का हेरी जाए कि नानी के वजह से हमारे छोटकी के लड़ाई होई गई। देखी जाए तई हमारे मनसवा कहाँ का है। आजकल मनइन के ऊपर भरोसा ही नहीं न, बतावा त भला। हम इतना विश्वास करित हमार मनसवा आए, हमार मनई आए, हमार मनई आए। अब बतावा त भला, हियाँ औरे गुल्ल खिलाए जाए रहे। अच्छा, अब ना करबे, छोड़ी दे, छोड़ी दे, हम तो खाली बस ऐसन चले आन रहा इसी। हैजा गड़ाऊ, तुम्हरे ऊपर अब विश्वास नहीं रही गवा है। काउ पता काउ का सामान न दिए हाय हुआ है, हैं? हमरी खातिन गिपट टिपट लइके आयो कि नहीं लइके आए? मेहरिया खातिन ना जुरा होई, इके खातिन गिपट टिपट सब भरे हो जेबे में। अरे तोहरिन खातिन लइके आवाई जौन झुमकी भरे हन। हाँ, उके खातिन नहीं, उ तो हमका जबरियन रोके रही। सब मनई पकड़े जाए के बाद यही बीत कहा थे, मेहरियन के ऊपर लांछन लगाए दिया थे, अपने आप का नहीं देखत कि हम कौन करम करी थे। ए, जय श्री राम। होई गया आज के करवा चौथी। आजकल मनइन के ऊपर भरोसा ही नहीं करना। मेहरिया बतावा त भला, दिन भर बरती रहे, भूखी रहे, अब मनई बताओ ऐसी वैसी गुरछल्ला उड़ाए रहे। तुम हमारी आरती उतारे हो डार्लिंग, अब हम तुम्हारी आरती उतारी लई। क्या सही बात कहन ना? अब तुम्हारी आरती हम उतार लई, तुम हमारी उतारे हो तो। अब हम तुम्हारी आरती उतारी है जगड़ाऊ। हम हुआँ थरिया छलनी लइके बताओ नाई थे कि हमार मनई आवे, हमका पानी पियावे, हमार करवा चौथ का बरत तोड़वावे। अब हियाँ बताओ, बताओ, ई सुमनिया के पीछे बैलान, ई का त हम दई दई प्रसाद।